पकड़ा। एक द। दा मऊ। ना, थरिया ना तोका मिले, रुका हम ले, तोहार धरे अलगे से। ई का हुआ? जा तो बाबू, नहीं, नहीं, टाट। हाँ। ला, एम्मेन खाबा। ई का हुआ है? ले, पुरान आहत ना, एक थरी में खाबा। ये देखा। अरे साहब, ये देखा। भागत हो? पूजा फाने ही, अब पूजा पाठ होए भाई, नात बात आवे के चाही, पहिले चलता ही ना, दमाद बिटी के बुलाए ले, बाकी नात बात आवत रही ही। अब पूजा उजा होइ जाए, वही में साथे सब रही शामिल, तो अच्छा लागत है। रहत ही तो गानो न गावत जात ही रच के। अब प्रसाद उरसाद लेही के बाद जौन प्रसाद पूड़ी सूड़ी बने, अपन खाई खाई जात जाए ही। चलता ही बोला ले, फोन लगाए लगाए, सब आई जाए। मजे काम धाम रहत के कुल करे, ये सब रही काम धाम कराए लेही। हमरा अपन निपट जाए, पूजा उजा सुन ले, बहुत दिन से वादा चलत बाटे, वादो पूर होइ जाए। सब गाँव वाले कहत ना, बहुत दिन से पूजा जो ना सुनता है, आज चलता ही सुनई, सुन लेबे। अब चली पहिले फोनवा लगाए के बतियाए ले, लगाए दे फोनवा, देखी का करत ही। लगी। हेलो। हाँ बाबू, पा लागी। खुश रहा। अइसन में ना हम पूजा फाने अही, तोका नते फोन कइके बोलावत अही, ओनहू के लिया आवा। दमदऊ चला आवा और तुहू चली आवा। एकरे बाद अब चलते छोटकऊ दमाद बिटिया के फोन करे के बा, ओनहू के बोलाए लेब। आई जाए पूजा फाने ही, आए के में सहयोग करत जा, अपन खात जा, खाए पी के जात जा आराम से, ठीक बा ना? ठीक है बाबू, उनका लिए के आवत ही है। हाँ ठीक बा, रखा। अब चलते एक बिटिया ले फोन कर, ओनहू के कह देई ना, ना तो मैं कैसे पहुँचही। ठीक बा। ओनहू के लगाई दे, जल्दी आ जाए। हेलो। हाँ, हेलो। बाबू, पा लागी। खुश रहा। का भा, केस फोन कीने हा? अरे, फोन कीने, चलता ही पूजा सुनई, चली आवा और ओनहू के लिया आवा दमदऊ के। चला ठीक बा, बड़का पूजा है, का कथा होता है? हाँ, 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 बड़का पूजा ना होए, घरे के पूजा सुनता ही लिया के चली आवा। और पहली बार आवत हन, उनकर के सेवा बढ़िया होइ जाए, कबहूँ आई ना आई हन। हाँ, हाँ। हाँ, ओनहू के लिया आवा, आई जा। ठीक बाटे बाबू, अजुए आई? हाँ, अजुए ही आवा, काम धाम बाटे की। ठीक बा, ठीक बाबू, भले सुबेरे फोन करके बताई दी है। हाँ, हाँ, चली आओ लिया, ठीक बा। ठीक बा, आई जाए या पूजा पाठ होइ जाए, कुल सामान फामान जुटवाए के बा, चली जुटवाई ले। पतोहिया, ए पतोहिया, का करत घरा में? का बा, बुढ़ऊ, का चलात हा? अरे तो धीरेन से बोला, कनवा खाई लेता हूँ। अच्छा, बता कौन कमवा है? काम बहुत बा आज, देखा हम चलता ही पूजा सुनई और दोनों बिटियन के दमादे के बोलाए ही, वो सब आवत हैं, तुरंत के लीप ऊप ली घर ओर। इतना गरमत बा, पूजा सुनावत हा, है? तोहार दिमाग कोई ऐसे उल्टा होई, ठंडी परत बा, कहाँ गरमत बा पगली? हमरे त गरमत बा है। तोहरे गरमे तू पिए गोहटा के तेल। ना? अच्छा। हाँ, लागत बा। हाथ हो सुन्न होइ गया हमारी। हाँ, त गर्मी से ना सुन्न, ठंडी से सुन्न भवा पगली। हाँ, दिमाग और काम ना करत। तो लीप ले चला, जहाँ पूजवा है, पूरा लीप ले, ओसरवा ओसरवा, लीपे रहू, पूजा होए। हम ही से काम करवाए, बुढ़ऊ। त के बा गाँव वाले यहीं करे, खात तू अहू करे के? तू ही ना एक दिन लीप लेवा करा। हाँ, तू मेहरारू काम है लीपे, हमार सब काम खेते का, हम सब खेते में काम करी थे। हम कबो गोबर ओबर छुए ना, ये आज कैसे छू लेब हम? आज छू लेबू तो वहाँ पूड़ी उड़ी मिले संझा का, आज पूजा होए, पंजीरी मिले, पूड़ी मिले। हमें इतना ललचत ना ये जौन हम पूड़ी खाब। हम खात हूँ मजे मजे के। हाँ, खात ही ओसी का। खात हूँ तो कुछ कमवा कइले। चला हम जात ही, तू चला फटाफट लीप ऊप ले जाई, हम दूसर काम देख, सामान मन लावे के बा मजे के ना पूजा में लागे। लीप ऊप ला। जा जल्दी लीप। जात ही है बुढ़ऊ। मत रहत हैं। जा जल्दी लीप। ए, ओ सुनता हा? का हुआ है? हमका लिए के रत चला नैहरे तो। का करे नैहरे जाबू ठंडी के पालवा में? बाबू बलाएन हा ठंडी के पालवा में। हम जाब अब ना, तोहका जाए खोई जा, आई हऊ है। तोहरा त हमेशा ठंडिन चापे रहत है। एक त हम मजे के दिन बाद नैहरो जात ही तो वो ना लिए के जात हन। हम कहा थे घाम ओम होइ जाए तब जा, गर्मी उर्मी में कौन जरूरी उनका लग गा बहिने जवन बुलावे लागेन। अरे पता न काहे का अर्जेंटी काम बा, हमार छोटकी बहनिया उ आवत बाटई। छोटकी बहिनी तोहरे आवत ही नहीं? हाँ। चला ठीक बाटे, तब चलता ही है, ना त हम जवइये ना रहे ठंडी पालम कतौ। अरे राम रे, छोटकी बहनिया के सुने त इनकर गर्मी आइ गई। अरे तो मतलब आवत हैं, चला बोल बतिया लेबे, मिल जुल लेबे और का। और हम एतना देर से कब से बकत ही, ओकर बदे नाहीं हम आवत हैं ना। तो जब से बियाह भवा बाटे है तब से जान ला, अउबे नाहीं कि नहीं ना, तोहरे नैहरे में मिलत है। हाँ, चला। चला। ये है। पतोहिया, ए पतोहिया, अरे बिस्तरा लइके आओ, लगाए खटियो उटियो पे, आवत हन, दमाद पहुँचे वाला होइहीं, जल्दी आओ। का हुआ है बुढ़ऊ, हमारे स्कूल का मौका करवावत है? मुड़वा ढाँक पहले, मुड़वा ढाँक, रे लजावा कर। हाँ, लजात ही। हाँ, मुड़वा ढाँक, एक जल्दी बिछाओ। हाँ, बिछावत ही। हाँ, बिछात बढ़िया से, आवत है ना, वह कहाँ बैठी, ऐसे निखराई बैठी खटियो पे। हाँ, बिछात बढ़िया से, अपना काम वाम ना करे के। चल, चल, पकड़, बिछाओ। इनका सब काम कुल कई कई दें, तब खाएं अकेले हो बैठ के। चल, ऊपर चदरा बिछाओ, जल्दी बिछाओ। नहीं, देरी नहीं हो। लाओ, लाओ, जल्दी बिछवाई ले ना भाई, बिछाइन पाऊ, आला बाला बिछाओ, चला, पकड़ा बाहरी से, जल्दी बिछावा। अब भाई आई जाए त खड़ा रही, नात बात अहन, बेइज्जती होए। बिछाई दे। आभार सही कर। सही करता ही। हाँ, कई सही से आवत अहन, बस आवे वाला है, पहुँचे वाला होइहीं। और कौन इतना अर्जेंटी कमो है जौन ठंडिया में बोला लेहन है? अरे पूजा फाने नोय विधि बोलाएन है। पूजा फाना त है, ठंडी पाला में उनका गर्मी में ना समय मिला है। पूड़ी त बहुत तेज खात है, अगर पाई जब पूड़ी पनीर ना तो जनबा ना के कबदे रहा छोड़ी के कबदे ना आई, ठूस लेबा गबर गबर कई के। चला ठीक बाटे है, आवा। चला ठीक बाटे, जावा। अबे तक आए ना एक्को जने, का जानी केथा से चला हाथ गए, जब पूजा के टाइम होइए तो वही यहीं खाए बदे। एक्को ना आए देखात हन केहू। हो, आइत गई। खुश रहा, खुश रहा। और बाबू? और ठीक बा। खाना वाना खाए कि नहीं? खाना वाना खाए, अब जान रहो, खाना आज कहाँ खाए, आज पूजा सुने के ना। अरे हाँ, हम भुलाइ गए बाबू। हाँ, आज पूजा सुने के बा, पूजा सुने के बाद खाना वाना खाई है अबे आज। छोटकी बेटी ना पहुँची न? अबे क्या हो, लखत है कब्बे से आई जा, जो कुछ काम धाम बा, कुछ कई ले जा, तबे पूजवा होए। बरधाऊ घुरवन की नाई खड़ा बाटे, गोड़वा ना धई पावत है, हाँ? इनके इहो सहूर ना है बैठे, खुश रहा। का बताई, बिने बताए ना कौनो काम ना होतई। ऐसे घर काम उसकाऊ तब करी ही ना तो ऐसे खड़ा रही ही। कहो, ऐसन काम करत है? अरे, कुछ सहूर सीखे के चाही, कैसे मन कहे खड़ा, मन कहे ऐसे टहरत रहबा, ई कैसे काम चले? जाना बाबू, आवत ना रहनू, तो जाना बहाना के हम कहे हमार छोटकी बहनिया आवत तब आए न। हाँ। एकरा जोश चढ़ के, पूछते मान, बताउते मान। जाए दे, वैसे होबे करथन, जा तू अंदर अपने भौजी से देखा काम धाम करावत न कराई ले, पानी पी ले जाई कुही। ठीक है बाबू। हाँ, तब तक हम चलते इनसे बतियाई थे। कहाँ है पैर? उठो, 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 उठो। उठा, खड़ा हो। का होई गया? ई नौका दामाद खातिर है। तू पुरान हो चुका, तोहरा अलगे बिस्तरा लाग बा। कहाँ? लगाए ही ने केस, कहाँ पुरान है, जहाँ लागे चाहे लाग बा, यहीं ने बैठे है। ई नौके खातिर है। चला, वहीं बैठा होता हम भाई। गजब गते से बैठ गई है, बस बिना कहे कौनो काम न करबे, बस बिना पूछे बैठ लिए है फट से। अरे, तो हमें का पता पूछे के पड़े? नाहीं पूछे, कौनो काम बिना पूछे करता ना, जे केहू कहे तबही करत। हम तो सुने हुए बताई न भाई, हमार बेटियो बतावत रही, कैसे बैठ लिए बिना कहेन। तो चला, कहाँ लगाया बिस्तर? चला, बिस्तरो लगाई, अगवा आवा, आवा दिखाई, आवा। यह देखा तोहार खटिया लगाए ही, पैरा पाले ही। ऐसन ना ठंडी के महीना अगर यहीं पैरा में रहबा, खटिया में आराम से ढुका रहबा, ठंडी न लागे। जड़ावा बहुत, चला बैठे। टूटहा खटिया पे? के टूटहा खटिया? पुरान होइ गया, हम नई खटिया ना देइए। नौका रिश्तेदार नई नई खटिया मिलत है, नवा बिस्तरा। पुरान होइ गया, बैठे ही में। अरे तो नहो दमाद है ना, महू दमाद है ही है। वो नवा है तो पुरान है। नवा पुरान में कवन भेदभाव? काहे नाय होत है? नई कीमत अलग होत, पुराने का अलग होत है। हम टूटही बैठी? और कहीं बैठे? का लखा था, बैठता ना, बैठे, बैठ गया। बस, हम ई बैठे रहा आराम से, हम पानी उनी मंगावत ही ने। जा मंगावा। हाँ, लखा है ना, पुरान है, पुरान की नाई रहा, पुरान खटिया, पुरान बिस्तरा, पुरान पैरा, ई नवा पैरा, पर साल पैरा है। तू पुरान है, पुरान, पुरान मिले। हम जाते पानी लेके भेजते ही, आवत पतोही तुम्हें पानी पियाई दे। ठीक ना? जा। बैठे हैं, भजन करा। पतोहिया, ए पतोहिया, केतना काम उधिरियान बा, का जनी का घरे में करत हईन, आई जाए जल्दी से। अरे धीरे से का दाएं बोल देवा करा, का हुआ है बुढ़ऊ? अरे आई एहन, उनका पानी नहीं पियावे ना। हम का कर पानी वानी पियावे तो? आई एहन का पानी पियावे के बा, जौन वो आई हन बड़कू दमदऊ ना, उनका जगे में लावा, कवन जग जानता हो, जौन से हौदी झार जात है, वही जगह में पानी लाऊ, और जौन नौका आवत, उनका गिलास में पानी लाऊ। छी, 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 हौदी वाला पानी पियाऊ बा? हौदी के पानी नहीं आए, नले के पानी रे, हौदी जौन झार जात, उ जगह रहे बस। अच्छा ठीक, लेके आवत है, ज्यादा बोलबे नटई त चबाई देब, आसमाने पे चले जा। अरे तू ऐसे हरहट बाटू, लेके आवा पहिले, हल्ला मचाए यहू। कान निकावे करे सहूर होए। अगर ना सही से रहा त कान फान फाड़ दे। बाबू, हम आइ गए। आइ गयो, खुश रहा, खुश रहा। अरे अरे बाबू। आइ त गया जना, खुश रहा। भेंट ले क्या? भेंट जिन ला, मेहरारू भेंटत हिन, हम ना भेंटित। अच्छा बाबू। हाँ। बियाह में की गाड़ी दे दी तो गाड़ी सब अब्बे पहुँच गई होइत। गाड़ी होते ही रहनी है, तब दूसर हेरित तब। और बड़ा है दामाद, बड़े घरे वाला। चला ठीक बा। ला। ला देखा, हमार पतोह पानी लेके आइ गई। लहिया आ गई। ए चुप। देख ले बाबू, अगर ये बोली तो भाई 1 मिनट ना रुको, हम तुरंत चली जाब, बताइ देत हई। बोल ना, बोल ना, ला पानी पिए। पानी पी? और का, पी ले ऐसे खड़े खड़े तुरंत ही, अब मजे काम बना। छेनवा नो ना रखे है का मेन? छेनवा भाई, पूजा भए के बाद कुल मिले ना मिठाई उठाई। अबे पूजा भई नाहीं ने। बड़का मुँह बनाए छेना खाए बदे। ले आए होता, लिया ना है का? अरे लेके आए तही तब, तू तो कहा तो छेना ना मिले वहीं। अरे आज पूजा है, प्रसाद मिले, छेना ना मिले। पूजा भए के बाद। ए, एकरा, अरे, एका धर, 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 धर। काहे के? एका धरा, ई तोहरे जौन साढ़ू आए हन, बड़कू जन, उनका खातिर है। यही जगह से जानता, हौदी झर जात है, पुरान होके पुरनके में पिया, तू एमे पिए। काहे बाबू ऐसे करता है? एमन पिए, एमन पिए। चल हम पी। और का, नवा के इज्जत ज्यादा होत, पुराने के इज्जत नाहीं होत है। ये नवा है ना भाई। बड़के जो जग गिलास में दे दो, तोहार दमाद हन। वैसे बटबे केन घूरे सायन ही है, हमार गोड़ तक नाहीं धरे रहन ही है। ला बुढ़ऊ धइले है ना। वो तो धरे नहीं है। अरे अब हाँ पकड़ान हो, मारा पट्ट दमा तो का। ले पकड़ा। एक गोड़वा ना, ओकर रहाई दे, उनका पियाइए, उनका ले रहा तू। हाथ हम पकड़े रही, हमार हाथ पिराला। खड़ बैठी बताई। हाँ, बैठे। हाँ, बैठे तू। हम बैठ जाई? हाँ, तोहई थकी हऊ, तोहई ज्यादा थकी हऊ, बैठ जाई। ऐसन करा ना, ई पनिया लेके जा, बड़कू जन दे जावा, जौन बड़कू दमाद आए हैं, खटिया में बैठे हैं, लेके जा, दे जावा। हाँ, बुढ़ऊ जाता ही दे दे। हाँ, ले जा। बाप बुढ़ऊ टुढ़ऊ जिन माने जौन झोटा खोल के डोलत हु लापा। अरे, या पतोह एन बुढ़ऊ कहबे करी। हाँ, बुढ़ऊ टुढ़ऊ बना तू बाऊ ना, अपने पतोह के चूनी पे चढ़ाए दीने हैं। तो का किया जाए, पतोह वही ना, अपन मन खात हईन, करत हईन, अब बोलत हईन, वो सीखे हईन, वही बोले, का करबे करी उनका। कहाँ गई न दीदी? दीदी अंदरवा ही, जा अंदरवा, तू ही बतिया दू, जा। हाँ, ठीक, जाता है। जा, हम सब चलते ही बतिया, कुछ देरी पंडित यहीं पूजा उजा है, गहन बजारे पंडित। हियत के हो, ये ना बाबू हमको बहकाए दे हैं का? अरे, हम मैडम जाग बैठा हन काहे के? जात ही देखी थी, एक तो हम काम करवाए करवाए थकाए दे हन हैं। हम सबके जाई पानी बाटे दरी दरे। हला ला पानी पी ले। हम पानी ना पियब। क्या कुछ बोले सका? किस रोवत है? तू चली जाई है बस। खेतवा भरा दोहरा जिन भरा। हमसे बकवास जिन करा, चली जाई यहाँ से। का हम चली जाई? के कुछ बोले सका? हट के कहा तही। ठीक, जात ही, सब बताई देब। जा बताई दे। और हाल चाल ठीक बा ना? और सब ठीक है, आपन बतावा। आपन का जानता है, मौसम बड़ा खराब, ठंडी में बड़ी दिक्कत होत बाटे। हे, ठंडी में बड़ी दिक्कत होत बाटे है। का तू सनकी हू? का तू सनकी हू? तो हरदम आज जाए खेते में रोवत है ना, मेरे बैठ के। खेते में खटिए बैठे के हम आए भाई। मेरे बैठ के रोवत है ना, हम गरे पानी ले आई ना, ना लेहन है। पानी ना पियन? नहीं, हम पानी वानी लाई दिए। तो पूछू ना काहे रोवत है बैठ के? हम काहे पूछी? मैं कुछ लागत हन का जौन हम पूछी? आए तो नंदोई एहन लागत हन, बतावत हूँ। का भा बाबू, किस हल्ला भवा? हल्ला भा बाटे, द कहाँ आई हन तोहरे हो जाए, द कहाँ मेड़े बैठ के रोवत है खेतवा में। ता साजन जी। अरे केथा बदे वो रोवत हन? हम तो उनका खटिए बैठा गए, जाए बैठा पानी भेजत है, पानी लेके गए तो वो खटिए रहबे न केन, गई देखत हाँ खेते में, त कहाँ रोवत हन जाए। कुछ बोलत ना रहे हैं? हम का बोलब, वो खुदे नहीं आए बोलत हन, मुँह बंद किए रहन। अच्छा, इनका बहुत ज्यादा तू मानत है ना? कैसे जानता हूँ मानिस ज्यादा? अरे हम जानब ना, तबे उनका टूटा ही ऐसन करा, चला देखी का वहीं रोवत है न बैठ के। चला देखी थे। चला। जा देखे आवा। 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 आवा, ऐसे ही आवा देखी थे। ए, यह देखा, यह बैठा है। अरे हमारी माई, जवाने जवाने आस गिरावाई बैठन का भा? का बा हो? इतना खेत भरा बा, कच्चा भा, फिर भरा त आस गिरा गिरा, सर जाए गेहुआ कि नहीं आए? आखिर नहीं, बैठ के आस गिरावत है। अच्छा, ई बताओ बाबू, के बतिया का भा? बताओ तो काहे तू हो? का भा, कौनो बात होई का? कुछ ना है बाबा। कुछ ना है तो कहाँ सुइया गिरावत है? हम तो बैठा है, खटियो बैठा ही, पानी भेजवावत है, तो पता लाग, वहीं से फुर्र होइ गया, मेड़े बैठ रोवत है। हाथइ भीज गया बा रे, मोरे राम रे। अरे तो आँसू गिरावत हन, देखा था घड़ियाली आँसू है। काहे बदे रोवत ह, बतउबे कुछ बतिये? हमका के जान लजात होइहैं। हम जात ही, तू इनसे पूछ के आऊ। हाँ, ठीक है बाबू, तू जा, इनसे पूछा, हम जात ही, जात ही, के जान लजात होइहैं, ना बतावत होइहैं। एक्कौ दाएँ का जनी कान के भर हमेशा, जब आवत तबे नौटंकी करत। अच्छा बताओ का बतिया है, केथा बदे तू रोवत ह खेतवा में आइके बैठ के? तोहरे बाबू दुई आँख करत है रे। हमरे बाबू दुई आँख बटबै किहिन। अरे मतलब जवन नयका दमाद है, उनका खातिर बिस्तरा लगाए हैं, बढ़िया खटिए देहेन, हमें खातिर टुटही खटिए देहेन, वहूँ बैठाए देहेन है। अरे हमरी माई, इह बस इतनी बात पे तू रोवत हा, हमारा त बेइज्जती कराई धई देता, चार मनई दुआरे जुटई वाला है ना, तू आ खेतारी में रोवत हा, बताए होता तू ही लागे खटिए बैठाई दे होत, खटिए बैठे बदे तू रोवत हा, उहो तो खटिए रहा, कवन खटिए रहा? टुटही बैठाए रहे, उनके समझ में ना आवत बाटे है। अरे मोर माई, टुटही। पुरान दमाद है, मतलब कौनो इज्जत ही नहीं हमार। तो चला तोका ही लागे सोफा बैठाई दे, चला। हम वही खटिए बैठब, जौने पर बैठी है नयका दमाद। अच्छा चला ठीक है, वही बैठाई देती, चला। आँसू पोछा। मारा तो बेइज्जती कराई धई देता है, आज खेत भराई आई है, रोवत है, मोट मोट आँसू गिरावत है। चला। आवा। कांपत है हो एकदम ठंडी में। अरे बाबू, बहुत जड़ात है सरवा नहीं तो। अरे यार, तो जवन है ना। हाँ। खटिया बैठे बदे रोवत हन जाए कोही मेड़वा बैठ के। अच्छा, खटियो बैठे बदे? खटिया बैठे बदे कहा था, उनका खटिया बैठाया, हमका खटिया ना दी है, दूसर खटिया दिन रहे बदे रिसियान है ना। अच्छा। केका रोवे कहा था बाबू? केका रोवे कहा था, जवन आई हैं तोहरे बड़कू जीजे। कहाँ बाटेन? वो जाए खा खेतवा मेड़वा बैठ के रोवत हन। खेतवा में रोवत है ना? हाँ, खटिया बैठे बदे इतना पागल है नो। अरे नींद के तो उहाव ना लागन, बच्चा ना लागन, भे भे करत है। तब उनका एक खटिया धरे बैठे रहन, उठ चला गए। कहतन जौने पे एकौ जने बैठे हैं, छोटका तोहार दमाद हुई, महू जाए के बैठे। तो सीधी सी बात बैठ गया होतन। उहे तो कहे के रहा ना, कहे ना, बोलता ही नहीं आ रहे हैं, गूंग भर हैं। अरे बाबू, हमें पता, हम खुदे उठ गए होते हैं, बैठ गए होते हैं, काहे बड़ा रहे, हम उनको बैठाए दे। अब आओ, अब गए यहीं मनाए के लिए, यहीं तो बैठा दी भाई, खुश हो जाए यहीं बैठ के। ठीक है बाबू, हम उठ जाते, जानता है, हम जाते थोड़ा रोड को घूम के आवते हैं। जा, जा, घूम के आवा। हाँ, कह दिया कि बैठ लेंगे अपन। जा, आवा दी, बैठाए दी, बड़ा खटिए बदे मोहान हन, अच्छा खटिए बदे रोवत हन। बाबू, तू कुछ कहा है का उनका? हम का कहबै? जीजा के? कुछ ना उनका कहे, ऐसे गूंगे से बना बैठे हन, वही का निका रोवत हन। बिना कहा जीजा पहली बात रिसियाबै ना करते हैं। यह देखा आई गए। आवा बैठे, खटिए बदे। बैठे। बस खुश होई गए? हाँ, खुश। देखा कितना भाई खुश हैं, खटिए बैठे बदे। अगर बेड ओड लाग हो तो हमारे यहाँ लोट गया तुम खेते में। अच्छा जीजा, बाबू कुछ हमरे कहे रहेन? दुई आँख करत हन तोहरे बाबू। इनका दहिजर के नाती बताता है, हमरे बाप के दुइये आँख बा, चार आँख नाई ने। ऐसन काहे बोलत, उनकर मतलब नाई समझत, दुई आँख। कहे के मतलब जीजा के ई है कि छोटके दमाद के ज्यादा मानत हन, बड़के के नाई मानते। हाँ सर, सही कहत हू तू। भले समझत हू तो ऐसन करा ना, ठंडी फंडी के महीना है, मेड़े बैठन कब जड़ान होई, इनका जाना चाय बने के लाए दे दिए। तू बाबू ना दमाद कुछ जिन कहवा करा, अपने बताई देते सब हम बात। कुछ कहे ना, एक आखर इनका बोले थोड़ो। हाँ। अच्छा बाबू, तू टुटही खटिया बैठाए ना होता तो काहे के नाराज ही होत? अरे मोरी माई हो, का बाबू जीजा इतना दुलारे तोहार दमाद ना, पहिले तो बहुत इज्जत करत रहा। अरे, अब पुरान होइ गया है ना, इतना इज्जत अब ना होए ना, नवा के इज्जत होत ज्यादा। नवा के इज्जत होत है, एका ना सोचता, पुरानो दमाद वैसे है, नवो दमाद है ना, का वो पुरान ना होइहैं क्या? जैसे गाड़ी बहन नाई लेत बड़ा पोंछ गया थोका, जब पुरान होइ गया ना, कहीं उसे रहा है तो कभऊ कभऊ पोंछत हैं। रहा है। वैसे पुरान होइ गए हैं। सुना बाबू, गाड़ी के जब इज्जत करबा ना तो नइये के नइये रहे। हे, चुप रहा। अब आई सड़ुआइनी के देख के एकदम रोवत ना आइ हन। खुश होइ गए हन। खुश काहे ना होइहैं? वैसे दुइया करबे के हन बाबू। तू जा, अच्छा चाय बने के लावा, पियावा इनका। हाँ, जा तू, जा, जा। आज के बाद बाबू इनका कुछ कहे जिन, हमका कह देबे चले। हाँ, ठीक बा, जा। देखा बाबू, अगर माना तो दुनों दमाद एक एक जैसे में नहीं मानबे जिनकी है। ऊ टस मुँह लेन खाली रोवे भी दी। ए, का? चाय खाली पीबा का और कुछ खाबा? पहले चाय मंगाओ, हम जराई गए। चला ठीक, हम चाय हाँ, चाय लावा। हाँ। लावा, कब्बे से बैठे नहीं हुआ, तरह जड़ान होबे करी। हम जाते बुढ़ऊ। जा तू ना आए, बुढ़ऊ बुढ़ऊ लगाए रहा थी। एकदम आ नान भरे गदेला होइ गया, वहीं भौं भौं करता है मेड़े के जाए के। तो शर्म ना लागत तोहरे? तो तोहरे शर्म ना आवत? नयका दमादे के नया खाटी, पुरानका दमादे के टूटा खाटी। ई कौन नई बात है? पुरान होइ गया है तोहार, अब पुराने के नई इज्जत होए। देखा पुरान पुरान या देखा कुल, देखा या होल भव या, एमे होल भव देख ला। अच्छा, ठंडी पालम का भा तो होल भव आटई है। ठंडी पालम जहाँ जहाँ नात बात किए, जौन व्यवस्था दे, वही में एडजस्ट करे के चाही। टुटही खटिया होए, चाहे पुरानी होए, रहे के चाही। कौनो इज्जत ही नहीं हमार। कौनो इज्जत नहीं, दाढ़ी साड़ी बनवाई न पाया, चला आया वैसे देखा। अब बाबू बाबू, ज्यादा जिन नक्शा निकारा जीजा के। हाँ, ठीक बा। ला जीजी, चाय पी ले। एका नाहीं। काहे के बाबू? एमे हत्था लगा बाटे, एक अबे काल खरीद लाए, नौके दामाद खातिर है, उहे दा उ वाला। ए दामाद ना होई? आहेन, उही में दा, एका न जाते नौके दामाद देबै। ला जीजा पी ले, रिसिया जिन, पी ले। जा। दुई आँख करत बस बाबू, तबे दुई आँख कथा के, अबे हम काले खरीद लाए है, नौका दामाद का सोची ही पुरनके में देब तौ। ए, ओ देखे पुरान नाहीं होते। आ जब होई तो पुरनके में देबै, अबे नवा हन, एनसी नवा हमेशा ही रही, जा तू। चाहे जब देख तोसी नवई रही, तू पुरान होइ गए, पुराने रहबा। पिया लखा ना, हम जाते का दे के आवत ही। नवा नवा दामाद आए बा, का सोचे कर पुरनके में देब तौ, कहीं हमारे जतई ना कौनो। जीजा कस फेर एक बाथरूम के लगा रोवत हा। जीजा? का हुआ है? केथा बदे तू बाथरूम के लगा रोवत हा? कुछ नाहीं। कुछ नाहीं। नीन के लड़के तो नाहीं लागे ससुरारी में आई है, रोवा ओवा जिन करा, बदनामी होए बाबू क हमरे। बाबू तोरे कुछ समझत है? केस बाबू नाहीं, अरे बाबू के जाना तो बुढ़ाई गए हैं, उनकर ना पुराने जमाना वाले बुद्धि लगावत है ना। जाए तू तो समझदार है। हमसे बकवास जिन करो, चली जाई यहाँ से। ठीक बाटे, हम जात है, दीदी के जात है, भेजी तो होई तोहका संभारी है। देखा बताई सब बात। पता नहीं नीन नीन बातें पर रोवत है, जैसे टाफी चॉकलेटे बदे रोवत है, रिसियाना है ना। रोवा जिन, ना मूड़ पिराई लागे ठंडी पाला में, जात है दीदी के भेजी थी। अरे, का भा फिर से तोहका? अरे, अब देखा रोवत ह, नाहीं निक लागत ह, शकल बिगाड़ लेत ह रोइ रोइ के। बतिया का है बतउबा? तोहरे बाबू बहुत बेकार मनई है ने। अच्छा, हमार बाबू बेकार मनई होइ गए। और का? का कहेन तो, तोहका बतावा हमार बाबू? बताउबा, का कहेन, मारेन का पीटेन, कुछ कहेन, बतावा। नयका दमादे खातिर नई नई गिलासे में ओका जौने में हत्था लगा वहमू देहन। हमें बिना हत्था वाला चाय देता है गिलास में पिए खातिर। बस इतनी बात से? अब पुरान धुरान गिलास रही, ओका एकदम नई नई चमचमात रही एकदम गिलासो। अरे उहउ गिलास पुरनकी है, नइकी गिलास आई, उहुम चाय बा, उहुम चाय, तोसे पिए से मतलब कि गिलास आई यह देखाई। तो हमहू कोई हत्था वाली देहे होते। अरे हमारी माई, तू तो एकदम नीन के बच्चा होइ गया हा। हम कुछ ना जानी, तब चला घरे बस। हाँ चला, आवा, चलता ही बाबू से बतियाई थे ना। हम तोरे भी यहीं 1 मिनट ना रुकब। तू आज के बाद हम तोका लिया के अउबे नहीं करब, हम लिया ही आई पछताता ही है। कौने कौने आई के रोवत हा तू, तोहरे लाज शरम ना लागता। चला। चला, नुकुरो गारत है। चला, भेंगा गारत हा। जा जल्दी से तैयार होइ ले, अब चला, बैग वैग ले ले अपन। हाँ ठीक है, हम तैयार होता ही है। हाँ जल्दी आवा। का हो, कहाँ चला गए रहा? किस गिलसिया हियाँ फेंके है? चहिया अड़ाइ दिहे का? हाँ, अड़ाइ देहे। काहे के? और का? केस और का? उनका जौन है नइकी गिलासी में देता है, जौन में हत्था लगा बा, हमें बिना हत्था वाले में चाय देता है। एक्के चाय दोनों रही, चाहे जौनो गिलासी में पिए। करियई चाय रही, उनका उजरकी चाय रही, हम ना देखत है, आन्हर रही। तो कहाँ तू मार गोरई है? इनका देखा, ये गोर हन। का साढ़ू भाई, काहे यार ऐसे करता है तू? ये भड़का हन, भड़का हन का, कहो करियई चाय, करिए माने करियई चाय पिए। हाँ, और का? वह देखा, वो गोर हन का गोरकी चाय मिली, उजरकी वाली, दूधे वाली, बहाय देहन चाय, सोच ल। इनका ज्यादा सेवा करत है। सेवा तो होबे ही करत बा, काहे ना सेवा होई भाई, नवा नवा। 1 मिनट ना रुको, हम जाते ही घरे बस। नाही रुको, अब खाना बनब के खाए ओका, बहाई है, नुकसान हो। खाना ना खाबे हम। नाही, हम बुलावत है। ए बिटिया, खानवा लाओ तो। का हुआ है बाबू? थरिया लाओ, थरिया लाओ, इनका खाना परस खाए, जमइये हैं, लइयो। थरियो लाई, खानवा लाई? हाँ, थरियो लाओ पहले। अपन ही पूजा पाठ करा, हम जाब, हम रुकब ना। नाही, नाही, थरिया ला खाना परसवावत ही। पकड़ा। एक दा। दा माऊ। ना, थरिया ना तोका मिले, रुका, हम ले, तोहार धरे अलगे से। ई का हुआ? जाता बाबू, नहीं, नहीं, टाटी। हाँ। ला, एम्मेन खाबा। ई का हुआ है? ला, पुरान आहत ना, एक थरिया में खाबा। ये देखा। अरे साहब, ये देखा। भागत हो? देखा बाबू, तू कस दुई आँख करता है दमाद के बीच में। दुई आँख भगवान देहन, दुई आँख करत ही। ऐस नाहीं भगवान दीना ना, अरे दिमाग दीन हन तोहरा, ओ दमाद अहन है। अहन थ ये पुरान होइ गए हन ना। अरे मोरे राम हो, पुरान होइ गए, कहे के मतलब जीजा कौनो खातिरदारी न होए। बाबू। का? खाना मंगौता राजू, हम खाए दो, खाए चली। और का, ये भुखान ला उनका खियावा, हाँ, और का? गैन तो गैन। माना रे चापई बदे बैठे रही हैं। जब बड़का जीजा नाहीं खाते, जिन खाई, ठर के छोड़ा। नाहीं छोड़ा तू, कतई खाए दे भैया, ये हाँ, हाँ। चला घरे। हमरे जब घर में खाए होले तबे जाब। हाँ, तो और का? खाए ल तबे जाए। नाहीं बाबू, कतई नन का खाए देब, अगर खाना दे तो हम छीन ले फेंक देबै। अच्छा, कहत है बाबू, वो कहाँ गए? के सो कहाँ गए? ए, पतरी पर से उठे भाग ले पतरी बहाई के। अच्छा, हमारे माँ से तो पतरी में खियावत है, तोरे लाजो शरम नाहीं लगत बाबू? बहुत भगत भगत मारे पतरी में खात हैं, तोका का पता? हाँ, अब एक दमाद एक जब तू थरिया में देबा, तो एक दमाद एक पतरी में देबा, दोनों जनम अंतर ना हो जाए, कितना उनकर दुख होए। इनका अलावा पतरी में देखा खाए ले हैं। हाँ, बाबू, पतरी में हमें दे बस। हाँ। अरे, उनका अगर तू भुइयां दे दे, भुइयां चाप लेइहैं। कहो। हाँ, चाप लेबे, हम पतरी में खा पूड़ी उड़ी कुल। हाँ, पूड़ी उड़ी, कौनो जरूर ना, कुछ ना, तोहका खाइन के ना, चला घरे बस, मना ही नहीं। अच्छा, वो कहाँ गन बतउबा? यहीं और ये गन भाग पतरी बहान, इसे निकल हन, कहाँ जाता है अपने घरे। आज के बाद तोहरे घरे हम अउबे नहीं करब, बताइ देता है, बिटिया के नाता तोड़ दे। आए त इतने बात तोड़ देबू नाता। हाँ, त और का? हमरे मन से तो पूछता ही नहीं, इनका पूछत है। जेका नाय पूछे, ओ जी नहीं आई तू आऊ। बाबू जाए तब? हम काहे कही जा, हम तो कहते खाइल तबे जा, बना अब बताओ। बैठा है, चला, जब बड़का जीजा चला गए, तू चला, जरा चुल्ला आ जाऊ ना तोहरे। चला, अच्छा। हाँ, बैठे रही घुरमन किने। आवा। हाँ, चला, घरे। हम आऊ जाते बाबू, तोहरे खिया आऊ ना बताई दे। जा, हुई डगरे में होई, मिलही जा, लिया जा, नहु कतो हेरा रहा, फिर न रोए मेड़े बैठ के। चला, होई पूजा पाठ, पूजा पाठ होई रहा, होत, होत होई, जाए दे, सब गए, हम हो जाए, अपन काम करी। अरे बचवा, पूजा के सामान तैयार होइए कि नाहीं? पूजा के सामान नाहीं तैयार भाई, जे जे यार नात मात सब चला गए अपने अपने घरे। तो पूजा उजा ना सुन जाए यार। देखा तो हम नवे मनई सुनब, तोहरे बेटउआ कहाँ गए? ओ कहूँ आवारागर्दी करत बाटे, कहूँ और सुनावे जब। हम बुढ़ापा से पूजा ना सुनब। काहे के? पुरान मनई से हम सुन, कुछ ना एक काम कराइत पुरान मनई से। अरे, अब अच्छा सुनाइत है हम पूजा उजा। कितना अच्छा सुनउबा, नात बात हमरे सब चला गए, रिसिया, रिसिया है। काहे के रिसिया चला गए? अरे, उ एक जने आए रहन, बड़ा नखड़ा पादत रहन, नखड़ा करत, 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 वो विवाह लिहन, भाग गए। जब एक और दमदो भाग, तो छोटको दमदो चला, बिटियो चली गई, सब चला गए, अकेले घरे बही, कि बा वो ना जा, तू घरे अब। हम तो कही तोहरे ही पहले चली सुनाई दे, हम तो और अंत ही जात रहे। अंत ही जा सुनावा, हम पुरनिया सुनबे नहीं करी, हम नवा ही नवा मनई सुनब पूजा, अगर सुनब तो। अब आ यही दान दक्षिणा कुछ देहे जाए। देखा, बिना मेहनत कुछ नाहीं मिलत। मेहनत करबा तबे मिले, अबे कुछ शुरुए नाहीं भत, कहाँ से दे देई? अब हमार लड़का बच्चा का खइहैं? जहाँ जाता सुनावे ने, वहीं माँगे। अरे, वहीं कितना देई, बहुत देई, पौआ आटा देइहैं। एक पौआ बहुत बाटे, आज चले भैया, फिर पूजा सुनाए लिए कतौ। अरे, तो कुछ भी होई, दे दे, दान दक्षिणा होई दे। नाहीं, नाहीं, वैसे सब रसिया के चला गए, चले दान दक्षिणा दे दे ऊपर से। अरे, दसो बीस होई, कैसे हमार लड़के बच्चा खइहैं शाम सुबेरे? केहू नवा आए अगर सुनावे वाला पूजा, तो वहीं देब तोहका नाहीं। अच्छा ठीक है, हम जात हई, कहीं और देखे सुनाइत है। हाँ, जा, जहाँ सुना देही हम, लेकिन हम नवे मनई के पूजा सुनब, नवे मनई के दक्षिणा देब। तू ठीक। यहाँ पुरनिया, पुरनिया के हम नाहीं देब। ठीक है, जात हई। जा। जा, ना हो जना फुर्सत मिली ना, भाई, एगो लेते हैं 400-600 रुपये झूठ है के।